साथी, ओ साथी। हाँ भइया, बताओ। अरे जल्दी आओ यार, बहुत जल्दी मा हन तई। अरे आओ, यहाँ खटिया परी है, बैठो आए। पता नहीं कहाँ तरा देर लगाई दी। जल्दी मा हो तो हम ही चले आई। जल्दी मा हन तई, देर होत है, आओ। अच्छा, चले आई। का बात, बताओ। चलो, आज चालू खेत पैसा लइके तब आवे के है। चलो, जो चालू रुपया ना देहैं, तो उनका यही लाठी से मरते मारत मार डारा जाई। अरे, फंसाई देबे हो, जेल होइ जाई। अरे, तो जेल होइ जाई, कहूँ हमका जेल होइ जाई, तुम्हें तो जेल होइ जाई। अरे, ओका मारे पीटे के नाई है, कौनो जुगाड़ लगाए, कौनो तरकीब लगाए, पैसा वसूले के नहीं, बूड़ी जाई। तो हम एक जुगाड़ जानी थे, कहो तो बताई। बताओ। तो चालू के मेहरुआ कहाँ भगाए लावा जाए? हमका फांसी चढ़वाई देबे हो। अब जब हमार कहा नाई माने के है, तब जौन मन कहा है तौन करो भइया। अच्छा, वो दिग्पाल कहाँ गए? दिग्पाल तो बीमार चलत हैं शायद। हाँ, आया नहीं? अरे, वो खटिया पहुड़े हैं। हाँ। हाँ, चले तरसत हैं। अच्छा, चलो चालू के घरे। अच्छा, चलो। आओ, बैठो। चलो। बुलाओ कहीं चालू का। चालू, ओ चालू। वो है, वो कलुआ रुपया मांगे आएगा। ठीक है, बैठो तू, हम देखे थे क्या है। देखो भैया। कहाँ तक भाग भाग लुकावा जाई? हो घरा कोई? चालू? आई कोई घरा? हाँ, बताओ भैया, कहाँ से आए हो? पहले तू बताओ, का नाम है तोहार? अरे, हमार नाम तो हुसियार है। का नाम बताए, सियार? अरे, हमार नाम हुसियार है, जान नहीं पारो का? सुनत उनत कम हो। होशियार, चालू है घरा? हाँ भैया, बड़े मौके से आइ गयो है और रातिन से चिल्लात हैं। काहे चिल्लात है, का भवा? अबहीं कहाँ भवा है, एम्बुलेंस मंगावे के पड़ी तब होई। वो बात नाहीं है भैया, उनके पेट पिरात है और बड़े मौके से आइ गयो, ले चलो दवाई कराई लो। यहाँ हम आपन कर्जा वसूली करे आए ना कि कोई दवाई करवावे आए ना। चलो हो, बैठो। चलो। हाँ, हाँ, चलो हो। नहीं भैया, जाओ ना, अब चालू के दवाई कराओ, नहीं चालू मर जाए, जाओ ना भैया, जाओ ना। चलो हो, कतना देर लगाई दियो, चलो वो ठिकाई दिए तो खुदे पैसा दे। चलो हो, छोड़ा, अरे छोड़, अरे छोड़िया यार, माई हुआँ पकड़ा है। अच्छा, वहाँ चालू कहे, देखा तो जाए हो, चालू तंग है। बुलाओ फिर, बुलाओ। हाँ, उनका। ठीक है, बुला लिया। हाँ, बुलाओ, बुलाओ चालू कहे। बाप रे दादा रे दादा, अरे बाप रे, नदई रे नादा, अरे बाप रे, बहुत जोर पेट पिरात है। हाय रे दादा रे, हाय रे बप्पा हो, हाय रे दादा रे, अरे ददई रे दादा। हाँ, लेके चलो। अरे बाप, अरे दादा हो, अरे बाप रे, अरे दादा, अरे बाप रे। राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।